चला, चाउर तो बनि गए, अब कढ़ी बनाई लई हमरे भैया का, जौन है कि कढ़ी चावल बहुत पसंद है। कोमल, आज बड़े सबेरे सबेरे हमरे घरे आई गयू। बातें कुछ ऐसी रही आरती कि हमका आवे का परा। अरे बता जल्दी, इतनी खुशी का बात है, हमसे बरहाई से नहीं हुआ, तो कौन ऐसी बात है कि इतना खुश सा हो कोमल? बस तुम्हरे भैया का बात आए कौन। भैया के सब ठीक ठाक तो है? अरे आरती, टेंशन वाली कौनो बात नहीं, खुशी वाली बात है। तो जल्दी बताओ कोमल, अब हमसे रहाई से नहीं हुआ थे। तोहरे भैया कहिया बाइक पर बैठाए के लइके कौनो बिटिया के घुमावत रहे बाजार में, त देखा बतलात रहे। उही खातिर हम कहा बताई दई, हमका लागत पसंद करत ही का उनका, जौन है का पता उनके साथी पढ़ती वढ़ती रही हुई, त उही खातिर कहा तुमसे बताई दे, बियाह वियाह न करवाई दियो। वैसे बियाह करवावे कहा तू है अपने भैया का। हे कोमल, ई तो बहुत खुशी के बात है वो। पता है कोमल तुमका, हमार भैया कहा था कि तोहार बियाह आरती पहिले करी दई, तुमका निपाटी दई, ससुरे चली जा तो आपन करी, लेकिन हमार मन है कि हम पहिले भौजी का लइ आई तब हम आपन बियाह बाद में करब। हाँ, भौजी रही तो कम से कम हमरे बियाह में हेल्प होइ जाई। यही खातिर हम सोचित पहिले भैया का बियाह होइ जाए, आखिर हम भैया से 2 साल छोटी नहीं आई हिन। तो वह तो हइये, भैया का बियाह कर दिया तो आपन करियो, हाँ, नहीं तो फिर तुमका बियाह में दिक्कत ही पड़ी। असमा भौजी आई जाई तो सब संभारी लई। लेकिन कोमल, बहुत अच्छी खुशखबरी सुनायो हो। देखो, कढ़ी चावल बनाई तो खाई लिहो। आज भैया से बात करब, जो लड़की पसंद करे हैं तो उनका करे के चाहिए बियाह। लेकिन हमका ना बतायो, हाँ, नहीं तो कही देखो कोमलिया बताई दी सब कुछ। अरे बताई देवे तो कुछ ना कही हमार भैया। पता है कोमल, जब से हमार महतारी बाप दुई नहीं रह गए, हमार भैया हमका अपने लड़का के तना माना है, पढ़ाइस लिखाइस, पालिस पोसिस, बनाइस खवाइस। अब हमरे भैया का खुश हुए का दिन आई गए हैं। इतना बड़ा पाल पोस के कर दी सब, जौन है सोचित भैया हमारे सेटल हो जाए अच्छे से। बस भौजी आए जाए तो भैया की जिंदगी में थोड़ा खुशी आवे। वो तो हइये है भाई, बचपन से कितना जिम्मेदारी तोहार भैया तोहरे ऊपर निभाइनी। लिया, हमार भैया आए गवा। हे भैया, ई देखा तोहरे मनपसंद का आज खाना बनाए रहन, कढ़ी चावल। अरे वाह बहिनी वाह, ई तो हमका बहुते पसंद है। आ तोरे हाथ के कढ़ी बनाई अउ पसंद है हमका। बस भैया, भात बनी गवा, कढ़ी चुरी गए, बैठ जा निखार दे खाई लिया। आ तुमहू कोमल बैठ जा भैया के साथे, तुमहू खाई लिया। अरे नाही आरती, अब हमका चले दियो जानियो, अब जौन है कि हम खाए पी के आए हैं, तुम बहिनी भाई खात जाओ। खाए नहीं लेते तोहू कोमलिया, खाए लिया तो कहूँ ज्यादा होइ जाई का? हैं, हमरे घर का खाना ना खाए के चाहिए तोही का? अरे नाही भैया, ऐसी कौनो बात नहीं ना, आरती हमार सहेली आही, इनके हाथे तो बनावा हम खावे करी थाई। ए भैया, खाए लिए तो एक बात करे के तुमसे जरूरी। कौनी बात करे के जरूरी, बताइए कुछ। अरे आरती, बाद में कहा तो हम चली जाई तब। चुपाई मारो भाई, बात करे दिया हमका, कुछ ना कही भैया। का है, दुई जनी सहेली सहेली काना फुसकी लगाए, बताइए कौनी बात है? अब जौन बात हुआ बताई दिए, तब खाई खाना। कॉलेज के फीस वीस ना हुआ तो दे दई। अरे नाही भैया, कॉलेज के फीस जमा तो कर दीना है। ए भैया, जौन है कि बियाह कर लियो ना उन्हन के साथे, जहिका लिहे मार्केट में यहाँ घुमावत रहे। अरे भैया, चौंका नहीं, मैं चौंकाई वाली कौने बात है? आजकल सबई कौ लव मैरिज करत है। आय, हमहू कहिया कौनो दिक्कत हो, अरे अम्मा बापा होती, मान लियो आज का जिंदा, तो का में नहा करती? अपने घर परिवार में अब सब लव मैरिज चलते ही है। आय, गाँव गोतरी में यहाँ सबई कौ तो करत लव मैरिज, पसंदी पसंद वाली शादी। इमा शरमाए वाली कौनी बात है? जरूर यहाँ कजलिया बताइस होई, आगी लगाइस होई, यह देखिस रहे हमका बाजार में। हाँ भैया, बताएन तो हमही नहीं। अरे तब का भा भैया, कजलिया हमार सहेली आए। आ जौन है कि ए भैया, भौजी अच्छी है, काजल बताए नहीं, कर लिए शादी। नहीं, अब हमका बियाह वियाह नहीं करे का, पहले तोहार बियाह कर देब, तब फिर हम अपन बियाह करब। नहीं भैया, हम देखा तुमसे 2 साल छोटी आहिन, तो हमार बियाह बाद में होई, तोहार बियाह पहले होई। अउ का भैया, तोहार बियाह होई जाई, तो फिर काजल का ठीक रहे, भौजी आई जइहे, तो बियाह में यहाँ कौनो दिक्कत ही न पड़ी। ए भैया, मान जा मोर भैया, बियाह तोहिन का पहिले करे के पड़ी, हम करबई न करब, चाहे फिर जय साल बैठे के पड़े हमका। चलो अच्छा ठीक है, अब जौन है कि तुम्हार पंचन का यह विचार तो हमहिन कर लिया भाई। ओ हे, हम तो भैया के बियाह में खूब डांस करब। हमहू खूब डांस करब। अच्छा ठीक है, खाना निखारब खाई, अब इन्हें डांस करे लागी। हे भैया, प्रैक्टिस कर लई हम पंचे। चलो ठीक है। हो आए हम बाराती, बारात लेके, जाएंगे भाभी को अपने साथ लेके, जाएंगे भाभी को अपने साथ लेके। हो आज मेरे भैया की शादी है, आज मेरे भैया की शादी है, आज मेरे भैया की शादी है, आज मेरे भाभी की शादी है, शादी है, हाँ शादी है, आज मेरे की शादी है। हे भौजी, लिया तो बहिन परछन कई दिया ना। काहे का हम कई देई? तोहार भौजी आई का तुमका ना करे के चाही? बहिनी आई तुमहू का परछन करे के चाही, कर तो नहीं ना। महतारी बाप होते महतारी करती, महतारी नहीं तो बहिनी को करे के चाही। करो, करो ना आरती, तोहिन परछन कर दिया ना। कितनी बढ़िया भौजाई पाइन, इतनी सुंदरी मुंदरी है। आरती, तोहार तो किस्मत खुल गए तोहरे भैया का। अब भैया पहिले बताए होती कि हम पसंद करे हन लड़की, तो पहिले हम कह दे, 2-4 साल पहिले हम बियाह कर लेती। अबे तक का बतौबे भए ना रहे, बताओ, कजलिया ना देख लिया ते मार्केट में, यहाँ पता ना चलता। अच्छा चल ठीक, अब तो कर ली ना बियाह, 2-4 साल पहिले कर लेत, काहे कर लेत, कॉलेज में पढ़ित रहे ना, तो इतनी जल्दी बियाह कर लेत। कराए दिया भाई अपनी भौजाई का, यहाँ भीतरे बैठा थकी गई होई वहाँ बेचारी। धीरे धीरे पाँव धरो हो दुल्हनिया, बाजे ना पैजनिया। धीरे धीरे पाँव धरो हो दुल्हनिया, बाजे ना पैजनिया। कुछ दिन बाद। ए भाभी, तुमसे एक बात पूछी, तोहार लव स्टोरी कैसे चली रहे, कैसे मिली रहे, कैसे पहली बार भैया से मिली रहे? अरे कहाँ बताई, साथे दुई जने पढ़ित रहन, एक दूसरे के जानित रहन, तो बातचीत होई गई, वही में यहाँ पसंद ही पसंद होई गई। अच्छा भाभी, ए भाभी, कई साल होई गई हुई है बातचीत का तुम्हें दुई जनिन का? होई गई रहे 5-6 साल का। हमारे घर वाले बार बार बियाह करे कहत रहे, तो तुहार भैया नहीं मिनहा कर दियात रहे, कहत रहे, "नहीं, अबे हमारे एक ठे बहिन है, पहले वही के निपाटब, फिर आपन करब।" उ तो अचानक पता नहीं का भवा, कहीं हमार बहिनी कहत जानी गए है, कहत पहले बियाह करो, बाद में यहाँ जौन है कि हम करबै। हमार सहेली है ना काजल, वहाँ मार्केट में देख लीस रहा तुमका भैया का, तो वहाँ बताइस कि जौन है कि ऐसे ऐसी बात है, तब हम कहा भैया से कि बियाह कर लिया, नहीं मानत नहीं रहे, कहत रहे पहले तोर करबे फिर आपन करब। और का भौजी, अगर हम ना बताई तबे तक का तुम ई घरे ना उतू। चाय बनाई लई काजल बच्ची? अरे भौजी, फॉर्मेलिटी करे कौनो जरूरत नहीं ना। हम आरती दुई जनी चाह पानी सब करा पिया करी था। अब आई तुमहू आराम करा करो कि बस नंद के सेवा में जुटी रहतू है। काहे ना करी अपनी नंद का सेवा? अकेली हमार नंद रानी, इतना अच्छा स्वभाव है इनका, ई बित की नंद सबका दिए भगवान। हे भौजी, ये बित की भौजी सबका दिए भगवान। जब से आए हैं, जब से हमका कुछ कौनो काम करे नहीं देतू। कितनी अच्छी हमार भौजाई मिली है, जैसे एकदम हमार कोमलिया, जैसे हमार भौजाई। हाँ, हमका तो कोमल में भौजाई में कौनो अंतर ही नहीं लागत है, जैसे हमार सहेली आए गए दूसरी। हे भौजी, अच्छा तो लागत है ना तुमका हियाँ? अच्छा काहे न लागी, तोहार भैया इतना प्यार करे वाले मिले हैं, हैं? हमार नंद रानी इतना प्यार करती हमसे, तो हमका काहे न अच्छा लागी? हमका तो अपने नैहरे के याद ही नहीं आवत है। अच्छा भौजी, हे भौजी, कौनो अपन गौनई वनई अपने गाँव गौतरी के सुनाई दिया, हम पंचे तो सुनी। अच्छा, अच्छा सुनाई था भाई। हो मेरे मायके को भेजो संदेश, पिया का घर प्यारा लगे। मेरे मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। सासू हमारी ममता की मूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत। इनमें नजर आए माँ जी की सूरत। सासू हमारी ममता की मूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत। ओ ससुर है पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। ससुर जी पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। कोई मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। जिठनी हमारी देवी की मूरत, जिठनी हमारी देवी की मूरत, जिठनी हमारी देवी की मूरत, इनमें नजर आई बहिना की सूरत। ओ जेठा जी भैया जी का भेष, पिया का घर प्यारा लगे। जेठा है भैया जी का भेष, पिया का घर प्यारा लगे। कोई मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। ननदी हमारी लक्ष्मी की मूरत, ननदी हमारी लक्ष्मी की मूरत, ननदी हमारी लक्ष्मी की मूरत, इनमें नजर आए सखियों की सूरत। ओ देवर है बेटा जी का भेष, पिया का घर प्यारा लगे। देवर हैं बेटा जी का भेष, पिया का घर प्यारा लगे। कोई मायके को दे दो संदेश, ससुराल घर प्यारा लगे। मेरे मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। अरे वाह भौजी, कितना बढ़िया गौनई गाया। एक नईकी दुलहिन के खातिर यह गौनई बहुत एकदम परफेक्ट शोभा द्यात है। कै नहीं आरती, तुमहू जाए त अपने ससुरे मा यह गौनई गाए जाए। हाँ, बहुत अच्छी भाभी, बहुत अच्छा गौनई भौजी गाए हो तुम, बहुत अच्छी लागे। ए भौजी, बस कर, तेल लागे, तनी देर से मंगिया मंगिया गौनई गाए गाए लगाए त डारे हो। इतना अच्छे से समझ लियो, आज से बचपने से इतना अच्छे तेल कऊ नहीं लगावा। हमरे की तो यहाँ कजलिया कहीं कहीं आई जात रही तो यही से लगवाए लेत रहन, और नहीं तो अकेले थोप थाप के अपन कैसे कैसे लगाए लेत रहन। अब हमार भौजी मंगिया मंगिया के हमार तेल इतना लगावा करी। हाँ, तुम हरदम हिये बैठी रही हो, तोहार भैया तय करी नहीं कि अब हमार बियाह होई गवा, तब तोहारो बियाह निपाटे अगले साल तक का। ऐसे कैसे भैया सोच लिहनी अब बियाह करे? जब तक हमार भतीजा या तो फिर हमार भतीजी ना आई जाई, जब तक थोड़े हम बियाह करबे। हाँ, पहले अपन भतीजी भतीजा खिलाई लेब, तब जाबी घर से। सही तो कहती हमारी आरती, पहले भौजी भतीजा भतीजी दियो कुछ, हाँ, तबहिन तो ई घर से विदा होई हमार सहेली। अच्छा, मने एक खातिन भतीजा भतीजी बनावे का परी। अउ का नहीं त भौजी। अच्छा, ई बतावत जा दुई जनी, हम तो लव मैरिज करेन तोहार भैया, तो वहू पंचन के कहूँ पसंद वसंद हुए, अपनी पसंदी पसंद हुए, कॉलेज वॉलेज में पढ़तू है तो बताई दिया जाओ। हाँ, उन्हीं के साथे बियाह कराई दीन जाई ना, काहे ढूंढे ढांढे तोहरे भैया परेशान हुए। आरती बच्ची, बताई दिए बच्ची, नंदरानी को पसंद वसंद हुए लड़िका, तोहार भैया कहिन कि पूछ पछोल लियो, पसंद हुए तो हम मिली विल लई, हम जौन है तय तोरा कर दई। अरे दैया रे दैया, भैया हमारी बात पूछिस, अब हम काऊ जवाब दई? ये आरती, एमा सोचे समझे वाली कौनी बात है? जब पसंद करतू है तो बताई नहीं देतू है। अरे भक्क तू जौन कहा थी, बिना मतलब के बातें करत है। एका माने कहूँ पसंद है, नहु न कहिया। काजल बच्ची तो बताइहैं ना, तुमहिन बताई दियो। जब तुम अपने भैया का भेद खोले हो, तब अपनी सहेली का भेद खोलो। तो सुनो भौजी, जब लव मैरिज करे तैयार हैं भैया, तो एक राहुल नाम का लड़का है, इनका बहुत पसंद करत हैं, बहुत स्वभाव अच्छे हैं, इनहू उनका पसंद करते हैं। अपने जाति बिरादरी के यहीं कराए नहीं देतू। अरे पहले बताई दिए के चाहत रहा है नंदरानी, तब तक तोहार बियाह न करवाई देते तोहार भैया। ऐसे कैसे बताई नहीं पहले? पहले भैया करवार चाहती रही, अब भैया का होइगा तो बताई दी, नहीं तो बतावारे नहीं रही, इनका हिम्मत ही नहीं परत रही। अब पूछे तो भैया पुछवाइन तो बताई दीना है। ए भौजी, बताई तो दीना हमारी सहेली, लेकिन भैया से ना बताया। लिया, भैया से बतावे खातिर तो वही पूछी नहीं है, भैया तो पुछवाई नहीं है। अब तुम टेंशन ना लिया, बियाह तुम्हार तुम्हारे राहुल के साथे होई। शर्मा ना, उन्हीं के साथे बियाह होई। फोन करके उनका बताई दियो कि रिश्ता लइके हम अउबे कौनो दिन, हम और भैया जाब। ठीक है भौजी, बताई द्याबे हम फोन करके, वही तो इंतजार ही करत हैं, वही तो कहते रहे तुम्हार भैया के जल्दी निपटे तो अपने बियाह के बारे में बात करो। हमहिन रोके हैं इतने दिन से कि भैया का बियाह होई जाए तब अपने घर में बताई। हाँ तो अब बताई दियो, रिश्ता लइके जाबे तय तोरा करियो भाई कुछ टाइम बाद। वैसे लड़िका तो बढ़िया है, घर दुआर बढ़िया, खेती पाती ठीक है, कर दीन जाए बियाह, कौन दिक्कत है? लड़िका तो हमहू का पसंद है भाई, कौनो कमी नहीं लागी। अच्छे से ठाट बाट से अपनी नंद का बियाह करब अब। बस सोचित रहन कि कुछ दिन की खातिर लड़िका वाले रुक जाती, कहस कि देखो अब अपन बियाह करेन, अपने बियाह में पैसा वैसा लाग, और अब ठाट बाट से बियाह करा जाई, हमारी अकेली बहिन है, देनी लेनी करब तो पैसा तो जरूरत पड़बे करी 4-5 लाख के, तो थोड़ा अपना एक साल भरे का जौन है कि टाइम दे देती तो पैसा वैसा इकट्ठा हो जाते। तो फिर बात करे के पड़ी भाई नंदोई जी से। लियो बहिनी, वहाँ आए गए, इसे पूछा जाए। हे नंदरानी, नंदोई जी से बात कई के देखा तू ना कि साल भरे का रुकी जाती तो थोड़ा बहुत पैसा इकट्ठा हो जाते तो ठीक रहते। तिनी के अब बियाह में पैसा लागी, हमरे तो बियाह में पैसा लाग, आखिर गहना जेवर तोहार भैया बनवाइन, तोहरे बियाह में अपन नहीं तो दुपहिया गाड़ी और सर सामान दिया है, ले है, खाना पीना, एंट टेंट घेंट सब का है, पैसा तो लगबे करी। तो थोड़ा रुकी जाती तो और धूमधाम से बियाह करे के मौका मिल जाते। ठीक है भैया भौजी, हम बताई द्याबे कि हमारे भैया के ये विचार है। ठीक है बहिनी, जैसे राहुल कहे फिर हमका बताइसु। ठीक है भैया, हम बात करके बतौबे। आरती बच्ची बात कर लिया है तो फिर हम बतौबे तुमका। सुनो, हमरे बहिनीवा के बियाहे में कौनो कमी न रख्यो, हाँ, पूरा महतारी के फर्ज निभायो, पैसा कौड़ी तो हम लगाई द्याबा अगर एक साल का टाइम देहिन तो। अरे तुम टेंशन ना लियो, बहुत अच्छे से अपनी नंद का बियाह करब। गाँव भरे के मनई देखत रह जइहें, सोचिहें कि महतारी नहीं रह गई तो भौजाई तो फर्ज निभाइस। हाँ, हाँ, बस, बस, तुमसे यह उम्मीद रही। सच में, भगवान तुमसे मिलाइन जब से हम बहुत खुश रही थे। हम धन्य होइ गए तुम्हारी जैसी बीबी पाए के। I love you यार। I love you too. तो का कहा तो फिर हम अपने भैया का का जवाब दई? देखो यार, इतने दिन से हम तुम्हरी खातिन रुके हैं। पहिले तो तुम कहो कि भैया का बियाह होइ जाए दियो, तब अपन बियाह करब, घर मा बतौबे। अब तुम्हरे भैया का बियाह होइ गवा है, तो अब तुम कहतू कि उनके लगे पैसा नहीं बियाह करे के, 1 साल तक का अब इंतजाम करे में लागी, तो फिर हम 1 साल रुकी। यार, हमें घर वाले पीछे पड़े हैं कि बियाह करो, बियाह करो। हम काव काव जवाब देई सबका? बार बार हमका जौन है बहाना करे के पड़त है। हम तो अम्मो से बताई चुके हैं कि हमका एक लड़की पसंद है, तुम्हारा फोटो वोटो सब दिखाई दीन, उनका तुम पसंद हो। अब वी कहती कि बियाह करो, अब हम काव जवाब देई? अरे तो तुमहिन सोचो राहुल, अबहिन हमार भैया बियाह करिन है, अब जौन है 5-6 लाख हमरे भैया के बियाहे में लाग है, ज्वेलरी वेलरी बनवाइन है, हार वार बनवाइन भाभी खातिन, तो पैसा तो लगते है। अब वही के बाद ये अब हमार करिहैं तो तनी जल्दी, थोड़ा बहुत कर्जा सबसे लिहे न निपटिहैं, फिर हमार करिहैं तो तनी जल्दी कहाँ से इंतजाम व्यवस्था कर पइहैं, अकेल मनई कमाए वाले। का बताई हम, का बताई, हमरे घर मा तो हमहिन अकेली हन, हमें सिवा कोऊ है नहीं, बस हमरे इंतजार होइ रहा बियाहे का। अरे नंदरानी, अच्छा रखी तो भौजी आई, देखी काहे खातिन। अरे भौजी, का है, बड़ी खुश नजर आए रही हो। हे नंदरानी, का बताई, हमरे तो खुशी का ठिकाना ही नहीं ना। नहीं, जल्दी बता ना भौजी, का बात है? हे नंदरानी, तुम बुआ बने वाली हो। अरे भौजी, बहुत बहुत बधाई हुए, तुम मम्मी बने वाली, हम बुआ बने वाली, हमार भैया पापा बने वाले हैं। अरे इतनी अच्छी खुशखबरी सुनाए इतनी जल्दी, हमरे तो खुशी का ठिकाना ही नहीं ना। हमका कालिन से महसूस होत रहा, फिर टेस्ट किट मंगाएन तो पता चली कि हम प्रेग्नेंट हवे ना। ए भौजी, सही में हम बताए नहीं सकित कि हम कितना खुश हैं ना आज। हम इंतजार करित रहन कि हमार भतीजी कऊ आए जाए तो फिर हम बियाह करबे। अब हम खेलाइन के हम बियाह करब, हाँ। हे नंदरानी, नंदोई जी का कहिन फोने पइहाँ, 1 साल खातिन मानी गए? ए भौजी, अबे तो बातें होत रही उनसे, अब तो ना माने वाली कौनो बातें नहीं, अब तो कौनो ऑप्शने नहीं बचा है। अब तुम प्रेग्नेंट हो, जब तक डिलीवरी न होई जाए, जब तक थोड़े बियाह करबे, हैं? 8-9 महीना, तब तक 8-9 महीना बाद डिलीवरी होई, तब तक धीरे धीरे साल भर बीतिन जाई, 2-4 महीना और बची है। तो उनसे कह दिया भाई कि अब भौजी की डिलीवरी होई जाई, तब ही हम बियाह करब। चलो ठीक है, जस वे बताए फिर बात करके। हम कहा नंदरानी सबसे पहले खुशखबरी सुनाई जाए के इंतजार करती रही। ए भौजी, हम राहुल से बात कई लई, आ वही के बाद हम फिर अपने कजलिया से, अपने सहेली से बताए दई खुशखबरी। हमका तो पूछा ना भौजी, आज कितना खुश है, कितना खुश है, पूछा ना। हमरे घरे खुशखबरी के ऊपर खुशखबरी आए रही। पहले तो हम भैया अकेले ही घर मा रहित रहन, अतने बड़े घर मा भाई भाई करत रहा घर। ऐसा लागत रहा का जानी कहाँ हम पंचे रहित अकेले, न कऊ, न अम्मा न बप्पा। अब तो धीरे धीरे हमरे फैमिली बढ़े लागी। देखो भैया से तुम भौजी आए गई, फिर हमार भाई भतीजू भतीजी आई जाई, फिर हमारो बियाह होई जाई, हमार फैमिली, हमार परिवार, हमार घर बढ़ी गवा, घर मा मनई अब जौन होई गए आवे जाए वाले सब। बहुत खुश है ना। चलो अच्छा ठीक है, जस वे बताए नंदरानी। हाँ, हमरा कुछ खाए के मन चरफर चरफर करत रहा काल से, अब जाई जाए कुछ बनावे। का खाई है, तोहरी खातिन बनाए लई? ए भौजी, जौन कुछ बनाई है तुम चटपटा, हमहू खाए ले अब साथे। ओ भाभी तुम ना शर्माए हो, क्या बात हो गई? ओ भाभी तुम ना शर्माए हो, क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। हो सासू आवे चरुआ चढ़ावे, मांगे आपन नेग हो, मांगे आपन नेग हो। हो सासू आवे चरुआ चढ़ावे, मांगे आपन नेग हो। हो कंगन देने ओ दिलाने में क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। हो भाभी तुम ना शर्माए हो, क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। हे भौजी जुग जुग जियई तोरा ललेना, हे भौजी जुग जुग जियई तोरा ललेना। हे ननदो बोला तू काउ लेबू मंगेना, साड़ी ना लेबे भौजी लहंगा ना लेबे, साड़ी ना लेबे भौजी लहंगा ना लेबे, साड़ी ना लेबे भौजी लहंगा ना लेबे, हम लेबे हे भौजी सोने वाला कंगेना, हम लेबे हे भौजी सोने वाला कंगेना। हे भौजी जुग जुग जियई तोरा ललेना। अरे वाह भौजी, ई तो बहुत अच्छी खुशखबरी सुनाए। ए काजल बच्ची, तुमका कैसे पता चला? अरे भौजी, इतनी अच्छी खुशखबरी, इतनी अच्छी सोहरई चली रही, तो मनई के वैसे पता चली जाई कि काउ बात है, इमे बतावे कौन जरूरत है। चला भौजी, हमहू बड़ी खुश हन कि हमहू बुआ बने वाली हन। हम हमार सहेली दुई जनी बढ़िया अपने भतीज का खिलावा करब। अच्छा चलो ठीक, हम कुछ बनाए लई खाए खातिर, मुंह मीठा करा जाए। फिर चरफर चरफर भी कुछ बनाए लई, दुई जनन का खवाई फिरी। मुँह मीठा करब तो बनता है भौजी, हाँ, इतनी बड़ी खुशखबरी दिहा। हे नंदरानी, नंदोई जी से राहुल से बात कइ लियो, तो फिर बताओ। हाँ, जसु है, उनसे बताई दी, 1 साल का टेम मांगिनी। अब तो भौजी उनका मनइन का परी, डिलीवरी जब तक ना होई जाए, जब तक बियाह थोड़े करब। अपन भतीजी भतीजा खेलब, तब जाए के 2-4 महीना बाद बियाह करब, साल भर तो ऐसन बीती जाई है। चलो अच्छा ठीक है, बताए दियो अच्छा उन्हन का। ए आरती, हमहू बड़ी खुश हन कि तोहरे साथे साथे हमहू बुआ बन जाब, हमहू को बुआ कहे वाला केहू आई जाई घर मा। चल हम राहुल से बात कई के बताई दई। हेलो। हाँ बोलो आरती। अरे का बताई राहुल, हमार बातें नहीं पूरा भय रहा है, फिर भाभी आए गई रहे। ए राहुल सुनो, भाभी बहुत अच्छी खुशखबरी सुनाईनी। काव खुशखबरी? हमार भाभी प्रेग्नेंट है जानो, अब जब तक उनके डिलीवरी ना होई जाई 8-9 महीना बाद ही, तो बियाह तो वैसे ना हम करब। और के बाद 2-4 महीना बची हैं, तो 2-4 महीना बाद ही फिर अपन जौन है 1 साल बीतिन जाई है, तो साल भर एक टाइम तो वैसे चला जाई। तो अब अपन घर वालन से बताई दिए भाई, हमारी भाभी प्रेग्नेंट है, अब उनका देखा भाली करे खातिर तो कहू हुए के चाहिए, हम बियाह कर लेब तो हियाँ कहू कसक उनका जौन है डिलीवरी निपटवाई, तो हम वैसे अबे न करब। तो अब थोड़ा भाई रुके के पड़ी तुमका साल भरी। अरे यार, पहले कहो भैया के शादी नहीं होई रही, भैया के शादी करब, फिर अब भाभी प्रेग्नेंट होई गई तो उनके डिलीवरी का इंतजार, हमका तो बहुत इंतजार करे के पड़ रहा। चलो ठीक है, हम अपने घर वालन का मनावे के कोशिश करी था अब। चलो ठीक है, भाभी का अच्छा कांग्रेचुलेशन बोल दी हमारी तरफ से। ठीक है राहुल, हम रखी था, हमारी सहेली आई हैं, जौन है काजल खड़ी हैं। ठीक है। मान गए राहुल? माने तो तैयार नहीं रहे बहिनी, पहले कहत रहे कि अब भैया का बियाह होइगा तब शादी के लिए उनके घर वाले आफत करें। अब बताए नहीं, हमारे भैया भौजी कहे उनके साल भर एक टाइम ले लियो, पैसा कौड़ी की दिक्कत ही, तो मानत तो नहीं रहे, लेकिन अब डिलीवरी वाला चक्कर आएगा, वाह भाई, अब 9 महीना के इंतजार करे के पड़ी। तो बताएं तो कहा चलो ठीक है, घर वालन का मनावे के कोशिश करी थे। चलो बढ़िया है, अपन भतीजी भतीजा खिलाई लिहे तब विदा हुए घर से, तोहरो सपना पूरा होई जाई। हाँ वो तो हइये है, हमका तो बहुत खुशी होई रही। हे काजल, तुम्हरे बियाह के तो बात चलत रही, का भवा बतायो नहीं कुछ? अरे बतावे अउते रहन तब दी तुम्हरे घर के खुशखबरी सुन ली ना है। का बता भगवान एकंठे खुशखबरी जौन है टपकावत है। अब देख नहीं ले तू, हमारो बियाह तय होई गवा बहिन, यह खुशखबरी बतावे अउते रहन। हे काजल, हमहू बड़ी खुश हन तुम्हरी खातिर, बहुत बहुत बधाई। लेकिन हे काजल, जाए तो भूले ना हमका, हाँ, चाहे तुम चाहे जहाँ ससुरे में रहो, चाहे हम चाहे जहाँ रहबे, बियाहे के बाद हम दुई जनी मिला जाई, हम पक्की सहेली आहिन, बातचीत जरूर होई हमार दुई जनिन के। अरे यार आरती, तुम तो रोआए दिहे तनी खुशी के मौके में यहाँ। काहे ना बातचीत करब, काहे ना यादी करब, हमार पक्की सहेली यही बातचीत तुमसे न करब। अरे तुम्हरे बिना तो हमार खाना नहीं हजम होत, जौने दिन बात नहीं करी रे। आय, ऐसे कैसे होई कि हम बातचीत ना करब तुमसे? चलो अच्छा रोआ ना, तुमहू देख लियो, रोआए दी ना तुमका, बड़ी इमोशनल होई जातू है। तो इमोशनल तुमहिन तो कई देतू बात न मइहाँ, हाँ नहीं तो। लेकिन हमरे घर वाले ये 2 महीना के भीतर बियाह करवाए रहे हमारा, लड़का वाले नहीं मान रहे। अब भाई हमरे घर में पहिल शादी हमारी, कौनो पैसा कौड़ी तो है नहीं दिक्कत, तो कहिन कि करवाए दीन जाए। चलो कौनो बात नहीं ना, ससुरे से आयो जब हमरी भौजी का, हाँ, लड़का हुए तो फिर बोलौबे फोन करके तो आयो। हाँ हाँ बिल्कुल अउबे, काहे ना, जैसे तोहार भौजाई जैसे हमरी तो भौजाई आही, शुरू से घर में बचपने से आई जाए, तोहरे साथे खेलेन कूदेन है, हैं? हमका तो आपन घर या घर में कौनो अंतरे नहीं लागत है। 6 महीने बाद। हे भौजी, 6 महीना बीत गए हैं, अब तुम काम धंधा ना करा करो, बहुत काम धंधा कैली हो, ठीक है? अब हम बनौबे खाना पीना, चौका बासन सब कुछ करब, तोहार सेवा करबे जब तक डिलीवरी ना होई जाए। अब तुमका कुछ करे के जरूरत नहीं ना, बहुत अबे तक का जबरदस्ती काम कैली हो। ठीक है नंदरानी, अब थोड़ा थोड़ा हमहू का दिक्कत पड़े लागी उठे बैठे में यहाँ। हले भौजी खाना खाई लियो, तुम्हारी मनपसंद का सब बनावा है। हे भौजी खाई लियो, हम पानी लाई आई जाए। यही बीत के नंद भगवान सबका दिए। अच्छा भौजी, ये बीत के भौजी सबका दिए। जब से बियाह भवा आई हमार सेवा करतू है, हमार ख्याल रखे, हमार जौन है तो हम तुहार सेवा ना करबे अब परे वक्त पर। हे भौजी, हमका तो बहुत खुशी होई रही, जल्दी से 6 महीना बीत गई, बस 3 महीना के बात और रही गई, जल्दी से यहू 3 महीना बीत जाए तो हमारा भतीजा आवे, जल्दी से हम खिलाई। हाँ, नंदरानी आइन जाई तोहार भतीजा भतीजी, हैं? अरे हम खुदे इंतजार करी कि जल्दी हम निपटी, हमारा बड़ा जीव उबत है। बस भौजी, 2-3 महीना का वो बात है। अच्छा भौजी, खा लिया, फिर हम पानी ले आई। भौजी नेग हम लेबै तोहारी कसम, ननदी कबौ ना बोलौबै तोहारी कसम। भौजी नेग हम लेबै तोहारी कसम। हमार नंदरानी बिचरियो जब से सुनिन कि हम प्रेग्नेंट हैं, इतनी खुश, इतनी खुश रहती कि पूछो ना। कितना सही गल हमार नंदरानी खाना बनाए लाई, दाल अलग, चाउर अलग, सब्जी अलग, रोटी हथपोई अलग। ले भौजी पानी पी लियो, हमहू जाई जौन है कि दुआर बटोर डारी जाए यार, दुआर बटोरे के टाइम नहीं मिला है। खा लिया भौजी, अबे तक का तुम शुरुआत ही नहीं करियो। हे नंदरानी, कहित रहन कि काम धंधा तक लागे रहत, अपना थरिया म निकाल लउतू, साथे बैठ के खावा जात है नंदे भौजी। ए भौजी, अबे हमार खाए का मन नहीं ना, अबे नाश्ता सुबेरे चाह पानी कइ लीना रहे तो हमरे भूख नहीं, तुम खाओ, हम खाई लेबे बाद में काम धंधा निपाट के। आ नहीं तो अबहिन हम खाए बैठ गए ना तो फिर काम सब परे रह जाए, हम कुछ करी ना पउबे, फिर हमरे आलस आई जात है। चलो ठीक है, जस कहा। लियो, राहुल का फोन आइ गवा, काम के बीच में इनका फोन जरूर आवत। हेलो, लागत है नंदोई जी का फोन आइ गवा। बस जल्दी से महूँ निपट जाई त अपने नंदरानी के शादी ठाठ बाट से करबे एक साल बाद। डिलीवरी का टाइम। हे भगवान, हमरे तो बड़ी डर लागत है। नर्स कहती हैं कि बहुत क्रिटिकल केस हवे, हमरे बड़ी डर लागत है भैया। भगवान करे सब ठीक ठाक निपट जाए डिलीवरी, बहुत डर लागत है। भौजी बहुत रोती रही, का बताई, हमरे घबराई छूटत है। एक तरफ खुशी होई रही हमारे भतीजे के आवे खातिर, एक तरफ हमरे डर लागत है। हाँ बहिनीवा, धीरज रख, का बतावा जाए अब, डर तो लगता ही है। पता नहीं कैसे जौन है कि सब कुछ खवाएन पियाएन, का कमी होई गए, काहे इतना क्रिटिकल केस होई गवा है। ए भैया, अच्छा टेंशन ना लियो, सब ठीक है भाई, बस भगवान से प्रार्थना करो, सब ठीक ठाक निपटी जाए। प्रार्थना तो करी तो भगवान हमारे बच्चे का, हमारे दुल्हन का, दोनों का सही सलामत रखे। बस नर्स साहिबा आवे तो बतावे कुछ। हे भैया, तुम परेशान ना हुआ, सब ठीक है होई। अच्छा भवा आरती, जल्दी से हमका फोन कर दीन, मैं ससुरे में रहन चली आएन है। हाँ, बस डिलीवरी होई के भाभी अउती होइहैं, आरती थरिया वरिया सजाए लीना है, बढ़िया स्वागत करबे। काहे से कि हमरी आरती हमारी सहेली हॉस्पिटल में है, पहिले से पहिले आए गए न अपने नैहरे, अब बढ़िया स्वागत अच्छे से करबे। पता नहीं बेटवा भवा कि बिटिया भई है, कुछ फोन में यहाँ बतौते नहीं निकाऊ। अरे आरती, आए गए लड़का के लइके, भैया भौजी कहाँ है? देखा हम आरती थरिया वरिया पूजा का थाल सजाए खड़ी हन, हाँ, स्वागत करे खातिर। जल्दी भैया भौजी आवे त फिर साथे खड़ी करके पूजा करी। अच्छा ई बता जल्दी, बिटिया भवा के बेटवा? हे काजल, बेटवा भवा है। भैया भौजी कहाँ है? अरे तुमका तो खुश हुआ चाहे, बुआ आई नाचे गावे के चाहे, तुम तो रोतू काहे है? इमोशनल ज्यादा होई रही है। मानी तो खुश हो, खुशी की आंसू गिरा थी। नहीं काजल, ऐसा कुछ नहीं ना, लेकिन का बताई, हमार भौजी नहीं रह गई ये दुनिया में यार। ये आरती, हमका माफ कर दिया, हम नहीं जाना ये सब कैसे भवा, का भवा, ऐसे कैसे होई गवा है। जौन है कि हमका कुछ नहीं पता रहा, ये खातिर जौन है आरती थरिया वरिया लिए खड़ी रहन दुआरे। ना कौनो गलती नहीं तोहारी काजल, बस भैया भौजी का लइके आवत ही। का बताई, भगवान बहुत अन्याय करिन, बहुत अन्याय करिन लड़का के साथे। बेचारे के लड़का का यहाँ अब का होई? तोहरो शादी बियाह हो जाई, चली जाई, एका को पाली पोसी? नहीं, ऐसे कैसे चली जाबे हमार लड़का छोड़ के? हमार भौजी जाता जाता हमसे वादा करिन कि हमार लड़का का जिम्मेदारी तोहारी आए। अब हम जाए रहन छोड़ के, महतारी तुम आई हो। अब हम इतना बड़ा जिम्मेदारी लीना है, बियाह तो हम अबे करबे ना। महतारी बन के हम पालब पोसब अपने भतीजे का। तो फिर राहुल का का जवाब दिया है? राहुल तो इंतजार करत रही कि डिलीवरी होई जाई तो तोहार बियाह होई उनके साथे। अब का जवाब दिया है? जौन होई आगे देखा जाई, लेकिन हम नान का लड़का हमार, अब जौन है हमार भाभी जात जात हमसे वादा करिनी, हमसे वादा करिनी कि महतारी बने वही के। अब हम बियाह या नहीं कर सके थे, लेकिन राहुल तुमसे बहुत प्यार करत है, तुम तो करते उनसे बहुत प्यार। जौन होई देखा जाई, जब तक हमार लड़का बड़ा नहीं होई जात, हम कैसे चली जाब छोड़ के? हे बहनी होरी, भैया बाबू लोग, ये वीडियो हियाँ तक का रही है, आगे की इका पार्ट 2 काल देखावा जाई। आगे का होए वाला है वीडियो में, यहाँ आप लोग जरूर देखत जायो।